हम कहा बिरहवा केका देत है? हाँ। का देखी लड़िका के देत है। अच्छा। हाँ। कहे सुनबा का? हम कहा हाँ। हाँ। तो बिहान भी सबेरे कछारे में लियाए के आए। हाँ। लाल जी के? लाल जी। अच्छा। और पातर करा है। हाँ। और छोटे रहबो करे हैं वहाँ पर। हाँ, हाँ। कहे जवन सुने को बोला। हाँ। कहेन कवन गाई? हम कहा जवन याद हो गाओ। गावा। वह अलाप जब धरे तो हमार तो करेजा मस्त हो। क्या बात है। अच्छा। हमार करेजा उठ के बा। हाँ। इतना बढ़िया आवाज रही, वह आवाज से तो बिरहा नहीं गाई पाए। मित्रों, आज एक दुखद खबर के साथ आपके सामने प्रस्तुत हूँ। आज इलाहाबाद के बिरहा गायकी का एक और स्तंभ गिर गया। मित्रों, लाल जी लहरी के गुरु रहे मदारपुर के ननकू पाल, जो अपने समय के बहुत अच्छे बिरहा गायक थे। आज वो हमारे बीच नहीं रहे। खबर मिली अभी थोड़ा विलंब से। खबर सुनकर मैं स्तब्ध रह गया मित्रों। स्तब्ध इसलिए कि अभी ज़्यादा से ज़्यादा 15 दिन पहले हमारी मुलाकात मदारपुर में हुई, चौराहे पर, और मैंने उनसे आग्रह करके उनका 5 मिनट का इंटरव्यू लिया था उनके बारे में, बहुत छोटा सा, लाल जी लहरी के बारे में। बिल्कुल स्वस्थ दिखाई दे रहे थे, कहीं कोई कमजोरी नहीं। पता नहीं क्या ऐसा हुआ कि आज ये खबर सुनने को मिली। और बहुत विनम्र, बहुत ही सरल स्वभाव के, बहुत ही निश्छल आदमी ननकू राम जी थे। एक साधारण परिवार में जन्म हुआ, किसान परिवार था, और उनका जो पारंपरिक जो कारोबार भेड़ पालन का था, वो भी था। और मैंने पूछा था एक बार इस इंटरव्यू में लाल जी से, आपका कैसे संपर्क हुआ, वो कैसे आपके पास आए, कैसे आपको उन्होंने गुरु बनाया, ये काफ़ी सारी बातें पूछा। तो बताए थे कि मैं भेड़ चराने चकिया के कछार में जाता था, वहीं मुलाकात हुई। मित्रों, ननकू राम जी दयाराम के अखाड़े के एक सशक्त हस्ताक्षर थे। दरअसल दयाराम का अखाड़ा शुरुआत महावीर का अखाड़ा कहा जाता था। महावीर इधर झूसी महीन के, महावीर जी के दो शिष्य हुए और शिष्य रहे होंगे, लेकिन जहाँ तक मेरी जानकारी दो शिष्यों की है। एक मलखानपुर के बाबा दीन जी और दूसरे ढोलबजवा के भोलानाथ जी। बाबा दीन के शिष्य दयाराम हुए, इधर दारा सिंह जी हुए, और भोलानाथ के शिष्य थे ननकू राम जी। लेकिन कुल मिलाकर गुरु घराना एक ही था, सब में आपसी तालमेल थी। लाल जी को शिष्य बनाया तो कुछ बातें भी हुई दयाराम जी से, वो सारी बात हमको शेयर किया उन्होंने। और मित्रों, बहुत छोटी सी वार्ता हुई थी और एक श्रद्धांजलि के रूप में मैं वह वीडियो 3-4 मिनट 5 का है, मैं चला देता हूँ, आप सुने। मित्रों नमस्कार, अवधी लोक मीमांसा पर आपका स्वागत है। आज मित्रों, आया था मदारपुर और बड़े भाग्य से मिल गए ननकू रामपाल, बहुत पुराने गायक और सबसे बड़ी बात, इलाहाबाद के धुरंधर बिरहा गायक लाल जी लहरी के गुरु। और आप तमाम मित्रों ने हमसे बार बार फरमाइश किया कि उस्ताद जी से कुछ वार्ता लाल जी के बारे में की जाए, तो आज मिल गए और तैयार हो गए बात करने के, तो उनका हम स्वागत करते हैं अपने मंच पर। तो पहले आप भैया बताइए कि लाल जी लहरी से कैसे मुलाकात भई? लाल जी आपके पास आएन खुद सीखै के बरे कि कहीं मुलाकात भई? ऐसा है भाई, लाल जी से हमसे भेंट नहीं हुई। अच्छा। हमारे राम सेवक पहलवान चकिया के रहे। अच्छा, अच्छा। उनकी ससुराल बगल में बेनीपुर में रही। हाँ। तो आवत होवत रहे, तहिया में हमसे प्रेम हो गवा। अच्छा। तो कहेन, "हमका बिरहा देता, त हमहू गाई।" अच्छा, राम सेवक। हाँ। अच्छा। हम दिहा बिरहा उनको। हाँ। और बिरहा दिया तो आवाज वाज से कमजोर रहे। अच्छा, राम सेवक। हाँ। हाँ। हम भाई भेड़ी चरावत रहे। हाँ, हाँ। हाँ, वो तो काम ही आए। हाँ। भेड़ी चरावत रहे तो कछार पड़ा रहा। हाँ। एक साल, दूसरे तीसरे साल, हाँ, कछारे में ले गए। हाँ। उन्हीं के। हाँ। इन कछारे में रहे। हाँ। हम कहा, "बिरहवा केका देत है?" हाँ। कह रहे, "लड़िका के देत है।" अच्छा। हाँ। कहे, "सुनबा का?" हम कहा, "हाँ।" हाँ। तो ध्यान भी सवेरे कछारे में लियाए के आए। हाँ। लाल जी के? लाल जी। अच्छा। और पातर करा है। हाँ। और छोटे रहबो करे हैं तुम्हारे पास। हाँ, हाँ। कहे, "जवन सुने को बोला।" हाँ। कहेन, "कवन गाई?" हम कहा, "जवन याद हो, गाओ।" गावा। वह अलाप जब भरे तो हमार तो करेजा मस्त हो। क्या बात है। अच्छा। हमार करेजा उठ गया। हाँ। इतना बढ़िया आवाज रही, वह आवाज से तो बिरहा नहीं गाई पाए। वाह। बाद में पिए वही जाके ना आवाज खराब हो। हाँ। तो भेंट हो गई। अच्छा। तो लागे रोज लिखाई सवेरे। हाँ, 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 हाँ। एक बिरहा, दुइ बिरहा। अच्छा। ओकरे बाद चार छह रोज के बाद एक रोज घरे आवत, जवन पुरान पुरान बिरहा रहे, हाँ, सब उठाए के ले दे दे। अच्छा। हाँ, तो फिर गावे लगन वही साल, 21 साल। हाँ, हाँ। वो ठीक है। अच्छा, अच्छा, तो गाँव में तो आपका नाम लेते रहे? अब लेता नहीं, हम क्यों पता नहीं रहे। अच्छा। अब नाम तो लेते ही रहे ना, कि ना लेते रहे। हाँ, हाँ। नहीं, लोगन से सुना है, अगर नाम न लेत होते तो लोग कैसे जानते कि आप उनकर गुरु है? अरे, बहुत उनके विषय में अखाड़ा से उस्ताद दयाराम से हमसे झगड़ा भइल बा। हाँ। बोल भैया। अच्छा। बोल चाल बंद। उ केथा बरे? हाँ? ये केहू को छोड़ा रहा का? अच्छा, उन्हों के लिए। हाँ। हैं? हाँ। अरे, तो यानी दयाराम से टक्कर ले ले उन्हों। अरे, टक्कर न ले ले। केहू का अपने आगे। हाँ, केहू के सेटअप नहीं। हाँ, हाँ, हाँ। सब कहे, "ये सब ननकू करावत है।" यही से सब अखाड़ा का नाराज हो गए। हाँ, हाँ, हाँ। नाराज हो गए, नाराज होने के बाद भवा, उ भवा, हाँ, अपने चलउ गए। हाँ। दयाराम फिर गए। हाँ। गए रहन, फाफामऊ में मिलन, पिए खात रहे बस, हाँ, हाँ, हाँ। रियाज किया रखे है। हाँ। तो हुआँ से आए तो हमरे हियाँ हम कहन कि कस, हाँ। हम कहा, "कहाँ से?" हाँ। कहें, "का बताई?" हाँ। लाल जी मिल गवा वहीं। हाँ। वही से हम कहा, "केकरे कहे घर है वो करे?" हाँ। अरे कहे, "लड़का या हाँ। जांग बहक दे दे, कटावे ना चाही, बस यही से समाप्त।" हाँ, लाल जी। अब लाल जी बिरहा फिर लइ गए, हम जवन ना रहा, लइ आई लिखाई। अच्छा, अच्छा। ना, उनके गुरु जी दयाराम जी का। अच्छा, दयाराम उनका देत रहेन। अब हम लइ जावत रहे उनसे। अच्छा। और उनका आप दे नाराज रहेन, कहाँ देत रहे? हाँ, हाँ, हाँ। हम ही देत रहे। हाँ, हाँ। लेकिन नखलवा तो एक ही है ना? अरे, तब पहले गुरु भाई रहे, फिर गुरु हो गए। हाँ। और भोलानाथ गुरु हमारा है। अच्छा। बाबा दीन उस्ताद उनकर गुरु। अच्छा। हाँ, हम बहुत दोनों आपके भोलानाथ हैं। हाँ। और उनकर बाबा दीन। हाँ। हाँ। तो दोनों मिले एक ही अखाड़ा, महादीन उस्ताद महीन पर के उनकर चेला दोनों जने रहे। भोला उनका भाई। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बस। ठीक। मित्रों, ये जो रिक्त बना है पूरे इलाहाबाद की गायकी में उनके न रहने पर, वह बड़ी अपूरणीय है। उस अपूरणीय क्षति की भरपाई निकट भविष्य में तो नहीं होगी। अवधी लोक मीमांसा की ओर से और तमाम दर्शकों और बिरहा प्रेमियों की ओर से उन महान आत्मा को मैं विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ। और यह प्रार्थना करता हूँ उनकी आत्मा को शांति मिले, उनके परिवार को यह दुख सहन करने की शक्ति मिले। एक बार पुनः उस महान आत्मा को हमारी विनम्र श्रद्धांजलि और प्रार्थना है कि उनकी आत्मा को शांति मिले, उनके परिजन को इस अपार दुख की जो घड़ी है, उसमें सहन करने की शक्ति मिले। तो विनम्र श्रद्धांजलि करते हुए हम आपसे विदा लेते हैं।